नमस्कार दोस्तों, मैं चभोकन, न्यूज़ 420 बकवास से। जैसे कि आपके हम बताई देई कि आज हम आप लोग के गांव के हरियाली के बारे में बतावे चाहते हैं और गांव के लोग कैसे रहत हैं, ओका दिखावे चाहते हैं। और आज आप हमरे संगे बना रहा कैमरामैन राजेश के साथ, हम चभोकन। तो जैसे कि आपके बताई देई कि आप लगातार बना रही, तो आपके लगातार न्यूज़ मिलत रहे और पूरा काम होत रहे। आप लोग के हम दिखावत ही, ठीक बा? निचवा कहाँ लेत हा? तू राजू का हरदम मारत रहत है? त उ हम ऊपर ला, ऊपर जब जानत हा कि पैंट ना पहिने है, मेहरारू धोए बा, अभी तक सुखान नाहीं न। ना, ना, अरे, आपन तू पकड़ा, हम करब। अरे हे भैया, हे रुका, सुना, हे भैया, सुन, अरे सुना यार। हम ना अरे करब, यार। हरदम तू मारत रहत है। अरे तो गलती है तोहरे ही रहत है। कौन गलती के है? ए राजू, पोजीशन वाली बात पे इतना ही खींचा ना, का करे बटे? हाँ, तो मतलब निचवा के देखत है? ये तो ले लेता है, ये जो लटकाया है, ये साथ के। अरे तो राजू, मेहरारू कसम से ना धोए रही, सुखान नाहीं ने। चला अच्छा, तो पहले चली। अब बना रहा, अब तोका ना मारब, ठीक बा? हाँ, तो जैसे कि आपके बताई देई कि देखा, एक भाई साहब आवत हैं, आपसे उनसे मिलवावत है, देखा उनकर का दिनचर्या बा। आवा आप लोग के जानकारी ली। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। भैया, का नाम आपके? जी, करण यादव। करण यादव। कहाँ से? दरियावगंज। अच्छा, दरियावगंज से हैं। अरे, तो बोले में इतना काहे लजात है भैया? आपके हम न्यूज़ बकवास से जाने चाहते हैं कि आप करत हैं का हो? कुछ नहीं, बस ऐसे घर पे रहे थे। मतलब आप कुछ नहीं करता है? नहीं। मतलब एकदम निठल्ला है। अरे, का? अरे, मारत का है यार? मारत का भैया? हम तोका निठल्ला दिखात है? अरे राजू, अरे देखा का शूट करते बे, बंद कर। ए भैया, का नमक मतलब कि चला जाए यहाँ से, कहा थे बे? निठल्ला तो दिखाते हैं हम। अरे राजू। जिन, तो वीडियो बना दे, डिलीट कर, डिलीट कर पहले। अरे कहाँ यार डिलीट कर, डिलीट कर वीडियो। ए भैया, डिलीट कर, मार दे। डिलीट कर, डिलीट कर। डिलीट करो ना। ए, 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 भाई, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। वीडियो डिलीट कर। चलो यार, भागा। होई, होई, होई। हाँ, होई, होई। चलो, ए, भाग, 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 भाग। ऐसे से भाग। यार, इन्हन सारे का नाम है, बहुत रद्दी बटे। ए गाँव में अब रिपोर्ट करे ना आओ। हाँ, तो तुम्हारा राजू कान क्या बोल देता था? अरे यार, का बोल देते जब कहन का नाम हो कि हम कुछ ना कहे, हमके निठल्ला ये तो बती करे। चला आओ, देखा हाँ, तो तू। केहू को अंडा बंडा बोलबा तो सुने। चल, अच्छा, कोनो जगह। हाँ, देखा हो के खड़ा बा? के? अरे यार, दरोगा हन का? अरे, लागत हाँ, अच्छा, चला आओ, पूछे। एक मिनट, एक मिनट। हाँ, वीडियो बढ़िया से बनाओ। जैसे कि दोस्तों, आपको बता दें कि हम नदी के किनारे पे बैठा ही, खड़ा ही, मतलब खड़ा ही, तो हम का नाम हो कि कैमरवा कौनी ओर इधर ही लेके रहा राजू, चला खड़ा हो, इधर मार दे जूता निकाल, वहाँ मारब कन बजो लाग जे, का नाम दिमाग खराब बाटे। हम तो का कैमरामैन न रखब। हाँ, तो जैसे आपके बताई देई कि हम यही नदी किनारे देखा दरोगा जी बाटेन। जय हिंद साहब। साहब जय हिंद। जय हिंद, जय हिंद। आप कहाँ के दरोगा हैं? अरे, हम वन विभाग के दरोगा हैं। अच्छा, वन विभाग के दरोगा। तो साहब यहीं का करत हैं? अरे यार, तो कहाँ रहब हम, शहर में रहब? वन विभाग के उधर जंगलवा कुल काट ले जात हैं। अच्छा, ये बताओ साहब, ई का पहिने है ना पर दिए निचवा, ई का हुआ? तू का पहिने है? ई का पहिने है तू, हाँ? अरे साहब, अरे साहब, हम तो का नाम है, हमार मेहरारू धोवे बिने नहीं, सुखान नहीं रही, तो चला हमें ऊपर तो न्यूज़ बनवे के रहा। तो हमरो धोवे बिनु गब धोबी से देबन के का साहब, तब ले का दिन में काम चलावा, तैसे चलावा ते बड़का रिपोर्टर तो ये ना तोरे गणी में डाल दे, बट। भाग, भाग, भाग। ए, वीडियो बना रहे रे, वीडियो बना रहे। वीडियो बनाता। भाग, भाग, भाग। अरे यार। ई बतावा तू, वन विभाग में हमका लेके आया है और मरवावत है, देखा था चार लात मारे से। तो अरे तो हम मार ना, ना, तू अपन रखा, अरे भाई। हम ना करब काम। अरे यार, हम कैसे कह पाउब? उ हम खाली ये कहे वीडियो बनवत रहा। मतलब हम चोरी बनावत रहे, तू हल्ला कइ दी है। अच्छा चला, गलती होगी, लेकिन अब ध्यान दे। तो देखा, हाउ बुढ़ऊ दादा से रिपोर्टिंग कैले का, आज दिन ही सर्व खराब बा। नहीं, अब उहो मारे। नहीं, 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 उ न मारे। बूढ़ पुरनिया उसार मारे, तो हमका दू चार लात और मारब। चला, चला। लेकिन चला।